कहूँ करे काम नहीं है, सब घर में सोइहैं बैठ बैठ के। बस हमइन करी सब जितना करे के होत है पूरा काम। तो भाई साहब, हाँ हो। का चलता आज ना? देखत नहीं यार, घास उचारते में पियर में जामी गया इतनी यार, घास। ठंडी लागत है यार। तो का करी, रजाई तो है, रजाई ओढ़ा। अरे तबो लागत यार ठंडी यार। तो चला गद्दा तुका बनवा ली गांधीनगर में। अरे तबो ठंडी लागत है, इतना तेज ठंडी पड़ी लागत यार। तो का करी, अब तो रजाई देत है, गद्दा देत है, का दी तो। अपनो बियाह कर ले यार, मेहरारू का दे पौरा दे तो ना पौड़ी मेहरारू के लगी का अपने? तो हमरो बियाह करे यही हमरो बियाह करवा दे। हम बियाह करबे, बहुत बियाह करे, अपनो कर ले। अपनो बियाह करवा दे, बियाह ज्यादा। अब ये देखा ना पड़ता है खेते में। बियाह करे चलिए फिर। और भैया, का हाल है? जय राम, जय राम, जय राम, जय राम। तुमको ठंडी उंडी नहीं लागत है का? सूट टहरता है। नहीं, सुबह सुबह दवाई चलो है ना। अच्छा, अच्छा, ये लगावत है का? अरे, तो जानते हैं यार। अरे, तब है ही ना यार। अरे, कहते हैं यार। यार भैया, एक काम रहन यार। हाँ, बताओ, बताओ। हमरे भाईवा के यार शादी करवा देता यार। तोरे भाईवा के? हाँ यार, करवा देता। वो नहीं जो घूमत हैं दिन भर बजरिया में? हाँ यार, का करी यार, बहुत कहीं काम वाम करे, खेतू बाड़ी नहीं करते ना यार, हो कतनो लड़की यार देख लेते हैं, करवा देते हैं। अरे यार, उनहु कहे रहे। हाँ। उनहु कहे रहे, एक ही लड़की है, उनका दिखाए है। हाँ, हाँ। हाँ, इनका फोटोइया देखाए, लेकिन वो पसंद नहीं करे से। यार। कहे इनका तो बेवड़ा है, घूमत रहत है, हाँ यार, ये कैसे हम रहे? ना है भैया, अगर होए कतो तो देख लेते हैं। चला ठीक है, जैसे होए तो देखा हम बताउत है। हाँ, देख ले, लेकिन और देखत है। ठीक है, ठीक, देख ले, लेकिन हाँ, ठीक भैया। हाँ, ठीक है। हाँ, दो चार जने से और मिल ले, ठीक है, जरा भैया, सूटर उटर पहना, ठंडी बहुत ही है। हाँ, हाँ। ठीक है, ठीक भैया।